अरे बाप रे बाप, अरे दादा, ई केतना संतरा फरा, अरे मोरे मइया। भइया बहिनी लोग, खुशी मारे ना है, बउरा जब लागत है। अरे खाई चाहे रे मरि जाब हे ललमुनिया के अम्मा। अरे खाई चाहे रे मरि जाब हे ललमुनिया के अम्मा। तू चले जाबू नैहरवा, अरे हो तू चले जाबू नैहरवा, हम चले जाब ससुरा, हे ललमुनिया के अम्मा। अरे मर्दवा सामी, ई संतरवा हम तूरी कैसे? अरे मोरे बप्पा रे बप्पा, हाय रे दादा। अगर ई संतरवा हम तूरी ले जाब ना, तो हमरे चली साल भर। यार का करी, लाग तो है बहुत बड़ा चीज हमरे हाथ में, लेकिन एका तूरी तो तूरी कैसे? मम्मी से कहब तूरब तो मम्मी बोली है, हाँ, लेकिन बड़की अम्मा कैसे सनेसा दे पाई, तो जरूर तुरा जाई। हाय रे बाप रे बाप, ई तो कलुआ होए। हाय रे दादा, अब का करी हम? अरे कलुआ, यहाँ ते का करत है रे? अरे बड़की अम्मा, अब का बताई हम, हमार पेट झरत रहा, तो ये रंगिया आए रहन। का कही भइया बहिनी बाबू लोग, अगर ई जो कहत बड़की अम्मा चलो संतरा तूरा जात, तो एक दू चार फटकार देत, तो फिर कहत अच्छा चल ते लड़का के जात हुए। कहत है तूरे तो चल तूर दे दू चार ठो संतरवा। बड़की अम्मा आए तो मैं हड़का दी, नहीं तो दिन चल संतरवा तूरा जाए। का भे कलुआ, का भे, काहे ते मुँह लटकाए है? कुछ कहत है का ते? नाही बड़की अम्मा, ये कहत रहन कि हमें संतरा खवाई दे तू। देख कलुआ, ई पेड़ दूसरे हुए, अब जो देख पाई ना, तो तहु को बांध के मारी, हमहू को बांध के मारी। जाने, ई मंगरुआ खो जानो, ई संतरा के पेड़। अरे नाही बड़की अम्मा, तू तो जानी नहीं पायो। ई संतरा के पेड़वा लफेरू के हुए, वनके के हइये नहीं है, जही पाओ तो ई संतरा तूर के लेके जात है। अच्छा ई बता, तोका खाए का संतरवा? हाँ बड़की अम्मा, खाए तो हइये है। तो एक काम कर, जा सीढ़ी ले आ, लगा तूरा जा, देख कुल पाका ऊपर अलग सन लहियान है, पियर पियर संतरवा। ठीक है बड़की अम्मा, हम जाइत है, जाइत है, तुरंते जाइत है। का करी भइया बहिनी लोग, कलुआ तो गहा सीढ़ी लावे, अब हम यही चुपाई मार के पलथी मार के बैठी। काव दे के शिव के मनाई हो, भोला मानत नहीं। काव दे के शिव को मनाई हो, भोला मानत नहीं। लड्डू मिठाई उनके मन हो न भावे, ओ लड्डू मिठाई उनके मन ही न भावे। कहाँ पाई भांग धतूर हो, भोला मानत नाही। ओ कहाँ पाई भांग धतूर हो, भोला मानत नाही। कहाँ चला गया कलुआ दहिजरा के पुतवा, हमरा समझ में नहीं आवत, कब्बे नहीं कहा भेजे हम सीढ़ी लावे के। दिल ले गया परदेसी, कोई रोक ना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था। आई गयो? अरे कब के गए हो, अभी नहीं लाए हो सीढ़ी तू? अरे भागो बड़की अम्मा, भागो, भागो, नहीं तो तोहर मुड़वा में सीढ़िया लग जाई, भागो। अरे बड़की अम्मा, पकड़ो सीढ़िया, पकड़ो, नहीं बच गिरा। हम तूरी थे कलुआ, तो जल्दी जल्दी बटोर ले, बटोर के धर। अरे बड़की अम्मा, तुरत रहो, तुरत रहो, खूब ढेर कुल तूरो। ये कितना साला बटोरा हम तो तुरत जाओ बस। अरे ललका जिज्जी, लथेरू बाबा की तो पूरा संतरवा बड़की जिज्जी झोरी ठारे थी ने। बटोर कलुआ, बटोर बढ़िया से, बटोर कुल बटोर, एको छोड़े ना। अरे बड़की अम्मा, एक टोकरी संतरा होई गया है। अब रहे दो बड़की अम्मा, बिहान झोरे। ठीक है, लेकिन एक बात जान लो कल्लू, केहू से बतायो ना। न ललकी भतार काटी जुल्फाइया से बतायो। अरे बड़की अम्मा, हमरे जो कहूँ प्याज लहसुन केहू को चोरावा जात है, तो हमरे जीजी के बतावा जात है। अब देखा था बड़की जीजी कैसे अकेले अकेले कुल तूर लिए थे, और हमन के दिए के नहीं कहा तो उल्टा कल्लू मिन्हा करत हैं कि न बताए हमन के। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी हुआ, वन तो सरगो सुन कई दिया, लेकिन केहू बताइहैं नाई। देखा तो दखिनहिया, पुरबहा खेतन प्याज बैठावा रहा, और हम राती में गएन बड़की जिज्जी खतिया का तसला प्याज उखड़वाई दिहन चुप्पे से। वो 12-1 बजे राती के, और देख आज बड़की जिज्जी संतरा पाए हिन, तो का कहतन कि ललका दखिनहा तो ना बताए, चोरी चोरी खातिन खूब मजा लइके। अरे ललका जिज्जी तू चिंता ना करो, कलुआ हमार बा ना, लइके जाई घरा, तो हम तू चार ठो दे देबे मिकी। रहो, रहो बच्चा, तू पड़ा हो बड़की जिज्जी के पाले, तुहां 10 दिन में ना तूर के हम खतम कर दिहन, तो हमरो नाव बड़की जिज्जी नाई। अरे बड़की अम्मा, मम्मी! अरे चुप रही जरा के पुतवा करे ठवा, ललकी दखिनही के नाव ना लिहे उन्हन के। नाई, नाई, हे बड़की जिज्जी, हे, सुनो तो, सुनो, तू खूब अकेले अकेले खाए जाना थू नाई? अरे नाही हे ललका दखिनहा, तोहरे दुनो जन रिसियाई गए ना? अरे तोहरे दुनो जनी अब चार बार आपन लहराए के आवत रहियो, तब्बे हम जानी के ललका दखिनहा हुआँ आवत ही ना। अरे इतना तो हम मजाक करत रहन तोहरे बदन, तोहरे बदन बुरा मानी गए। जा ललका दखिनहा बहिनी। का कही भैया लोग, ई भतार काटी मांग धन पता नहीं कहाँ से सुंघत सुंघत पीछे आई रही, आई गेन कुल। अरे बड़की जीजी, हम तो जाने ना कि तू सहिए कहत थी, माने के परी, बिना ललका दखिनहा के बड़की जीजी पानी तक नाई सरकी। बहुत पक्का मित्रता है।